मम्मी। का? दतवा बरवा बांध दे। बरवा बांधे, संवारे वारे त रहे कब्बे थोरका। दा बांध दे। का बनबू बान्हे ओन्हे त रहे। रहा जैसे संवार दे जानू। संवार दैसे थोरका, कब्बे बान्हे रहे, तू सोई रहू त हम कहा कि बान्ह लेई। अब जानत हऊ कार कर कर थक जात हू बन्ने। संवार दैसे। हम सोचा काम हम गई खलिया त बान्हन, तू बान्ह लेतू तब से। और के बान्ह लिया, हम कहा ऐसे मठार दे। चल अच्छा ठीक है। अब खाली पउबे नाहीं करतू का कही। दायनवा देख ले भले। पूरा देख ला। चला मम्मी, इसके लिपस्टिक लगाई ला। लगाए त बाही। बस के लगाई ला, हल्का बाटे। सही बा है। क्लेचरवा मम्मी। क्लेचरवा नाही ना, तब ओकर तब धराई गया हो जाए। अच्छा, क्लेचरवा। तब बक्कल लगाई दे। बक्कल लगाई दे, ऐसे संवार के लगाई दे, सजी रे कब्बे। जाना तो झार बांध अब मम्मी। रास्ता में घर बाहर फुहरे दाई रहबत नाही बनत। मम्मी, पापा कपड़ा धोए के जा, तू सोडा ले हो तू। आ? सोडा ले हो तू। सोडा ना न का? नहीं। सोडा नहीं ना? सोडा कहाँ बाटे? कपड़ा गंदा बाटे। साबुन बा कि नहीं? कैसे धोई? साबुन बा कि नहीं? साबुनो ना आवे कौन नहाए वाला। तो बतावे के नाही, बताए होतू तो हम जाइत लेत आइत। ऐसे हम सवेरे बिना साबुन के नहावा का करी? रोज तो कही बताए होतू, बिना बताए कोनो चीज कैसे जनबे? हला के धाई दे। रोज कहवा तो याद रहे। अच्छा, जाई लेत, जाई चौराहा पर से लेत आई। जा ले आवा जा। जाते चौराहा पर से लेके आब, बाजारे जानत हऊ जाए में मार्केट में देरी होए। हाँ, जा। अब पापा यहीं तब ना लगे, यहाँ चलत हो भाई, सवेरे में जाके तो लेके आओ चौराहा पर। जा। हाँ, जाई लेत आई। पता नहीं मम्मी कब के गई ना, मैं सोडा लेके आई नहीं। रोज कहा त इनके से सुनात है। हला गए। आई गए। बस लेके चली आवा। गा जल्दी आई गई मम्मी, कब का गई हो? अरे त का हम छोला फुल्की खात रहे। कब का तो जोहत ही? नहीं, जोहत 1 घंटा होइ गवा। हला जा कपड़ा हला। कपड़वा कब धोब? घमवा निकल जाए तब, संझा हो जाए तब कपड़ा धोब। अरे बहिनी, हला लज धोए ला, एक बार साबुन पता नहीं कवन हमरे ले ही नाही आते, हम तो ले ही देत रहे, तीन ठे है लेत आवा। ई कौन साबुन ले लू नोकल सोकल? अब पापा जाही तो लइका ने बउआ से मंगा लू, हमरे जौन सहूर है तौन चौराहा पर से गए लइका आवा जानू। हम तो पियर्स वाला साबुन लगाई थे। पियर्स? हाँ। चलो फोन कर दू पापा के लेत आई संझा की। चलो ठीक बा। अरे और शैम्पू ना ले आओ मम्मी, शैम्पू ना रहा बाल धोए बिना। ए भाई, तोहार शैम्पू नाही ना, पियर्स नाही ना, लइ जा रे। का गई रहू दुकाने, चौराहा पे मिलबे नहीं करते का? ना जाई तबे कतौ जानत पापा हैं, बेटाए हैं, जात हैं, हम थोड़ी न जात हई। चला अच्छा, पापा तब कह दू ले आई। हाँ, पापा कह दू ना, तू ही फोन लगाए दू, पापा से नहीं बोल तू का? कह देब, चला नहीं, तू ही कह दू ना, चला हमें कह देब। हाँ, ठीक बा। आवे लगी लेत ही। जा ओकर कपड़ा पांच धरे निकाल सब रहा। जाए तब कपड़ा धोए दी मम्मी? जा धोए दे, जा। ठीक बा, जाती हम धोए दे। हाँ। अब तू ही बैठी ना, जाए धोए दी कपड़ा। जा धोए दे। यही ले जा धोए दे, यही ले जा अपन धाई वही दे, जा धोई वही दे तब। ठीक बा। कहीं नहीं जनी पठाए है कपड़ा धोए बिना, देखा धोए धाए पान के रहा, कहे बहनी जन बाजार सहूर रहा नहीं किया बाजार करे बिना, जन सहूर रहा तोन लेके आवा। दीदी, दीदी हो, बाबू। का हो चमेली? कहाँ हऊ बहनी? कब का हम ढूंढत हई, सगरो ढूंढी आए। हम सगरो हेरत हेरत तबे आए, हम कच्छे जन देखी। आओ, बैठे, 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 घर में ही है। घर में ही हऊ? तब घर में ही है। चला ठीक बा, का करत हऊ? का करत है, ठीक बा है, जानत हऊ, होली सोली बीता नतिवा थकाई लगा बन्ने जानू चमेली। तब खेलबे में थकाई लगा बा। और बता हाल चाल, कैसे होली बीता? ठीक है बीता होली ओली। हाँ? ठीक बीता है होली ओली, हाँ। अब जाना तू जवन भाई होली के समय रहत तब दारू गांजा पी के सब भांग सांग खाए के सब पगलान रहबे करत हैं। संगे बौरान रहू। खूब बौरान रहे, उ तो सभे बौरान रहत ही, होली खेलत ही। हाँ, हो, हम सब खेलत है। तो, अब तो देखत है, दुलहिन बलहिन सब सीखे हैं, भांग ओंग कुल खात हैं। हाँ, दुलहिनिया कुल भांग खात हैं। हमारे के पतोहिया रही ना, हाँ। उ भांग ऐसन खाई ले रही, दारू पी ले रही, जानू, लोटत रही हमार पतोहिया। हाँ। अब हमके कहा था, "मम्मी, मम्मी, मम्मी।" अब चिल्लात है, गए जवन भाई, हाथ धइ के उठावत है, कहत है, "का हो रे का?" कहत है, "हम तोहई नाहीं चिन्हत हई, हम तोहई नाहीं चिन्हत हई।" घेर्राई भुर्राई के लइके आए है, का करी, मुँह हाथ धोवावा ओवावा, पानी वानी से नहीं, तब ओके कुछ खाई ओई के दिहा, खाए सोए से जब पगलान रहे, रात भर ऐसे सोई बिना खाया, खातउ नाहीं रहे, मार उल्टी उल्टी किहे रहे। इतना कस के खाई लेहे रही, भांग दारू पी लेहे रही। हमरे तो बड़की नाहीं खात है। बड़की नाहीं कौनो चीज पीते वैसा चीज। ई होली जन छोटकी हमार वाली बा ना, हाँ। ई भैया ई त कुल इहउ सीखे बहो। है। हाँ, कुल सीखे, अब हम तो समझतन रहे, कहत ही हने कैसन पगलान है, कतौ हर ढंगलात हन, कतौ हर, तब ई त समझा कि हन भांग ओंग खाए हैं। और तू तो खूब चोली था, होली के चोली में खूब रंगवाऊ है। दीदी, तोहूँ खूब होली में चोली खूब देवरन से लगवाए रहू, खूब रगड़वाए रहू ने। नाहीं, हम थोड़किन रगड़वाए हम देखे रहे, हम कहा चली तोहरे ओरी मिल आई, लेकिन हमके मौका ही नाहीं मिला आवे की नहीं। वही सब अपने घरवे से नाहीं खाली पाए। अरे जवन ऐसन बा है ने, कहा चली गंगा में घूम आई, आवे नाहीं पाए। आवे ना तो नासे गलवा ही दर रहे। तो पूरा देखा गलवा लो कुल काट गवा हन, लाल हो गया। गलवा ही दर जौन देवरा ये ला जानू। और का जानी का घिउ सिउ, का जानी का मिलाई मिलाई लाई काई रहे हैं। हमरे मुड़वा छोड़त रहे जानू। तो गन्हात रहा बहुत। देवरा अपने को तू देसी घिउ लइके आई है का हो, छोड़त है? अच्छा, तब ओनहु हमरा ओरी गवा रहे हैं। हम कहा कि नाही हो देसी घिउ, जब ऐसे कहा तो कहते, "नाही भाभी, देसी घिउ नाही है, तू सभी जवन मजाक करत हू ना।" और वो जानू, वो जेठाउत रहन ना, हमके छुई छुई लगाई लेत रहन। कहत है, "तू जेठ है ना?" कहत है, "नाही, जेठ नाही है, होली में सब लगावत ही।" हाँ, जानू। लगावत नाही मनतेन, होलिया के दिना नाही मनतेन। तब नाही मनतेन, सब लगाई देत रहे। मनतेन होलिया के दिना जानू। हाँ। फागुन में बाबा देवर लागे, फागुन में बाबा देवर बाबा नाही, बुढ़ऊ, फागुन में बुढ़ऊ देवर लागे। बुढ़ऊ देवर लागे हमरे। अच्छा, बुढ़ऊ देवर लागे। हाँ। अब तब ज्यादा रगड़वाई ले हो गाल ना, यही के मारी बिसर गई हो, याददाश्त चला गवा बा है। नाही बहनी, अस बताए दे, सब बताओ। चल, चला, अच्छा, ठीक होली कायदे से बीती है। जानू, पतोहिया से अपने जौन पर चिप्स छाने रही नी, मार छान देहे रही नी। हाँ। छान देहे रही नी, और चिप्स अब जानत हो, जे हित नात आवत हो, जैसे होली खेले आवत ही, सब आवत ही, संगे सोबहत। हाँ, तो आवत ही, तब देबू ना खाए बिना गोझिया ओझिया पानी पिए कि नी। दाई दा सब भांगे के नशा में रह के, एक के दू ठे रख के खाई खाई, पानी पी पी अपन होली खेल खेल चला जात रहे हैं। हमरे तो काटे रह जानू, बड़का छोटका लपटिया के दुनो जरी थोड़का काटे रहे नलुए के, थोड़का पापड़ बेले रहे, थोड़का बाजार से मालिक लइ आए रहे। हाँ। लइ आए रहे, मार आजाद रहा। और हमारा उ बनाए रहे पतोहिया, छाने ओने रहे, कहे रहे पहले होली पहले कहे रहे काट ओट दो, काटे ओटे रहे न, और बाजारों से आई गवा रहा मंगलवार। चमेली ना, ई देश है बा है, होली सब कहा। और जानू, और पैसा हमरे नर्मदा रहा, नर्मदा रहा, इतना पैसा देत रहे नर्मदा साफ करे बिदा, केहू साफ नाही करे से, जानू, केहू साफ नाही किया है। और उहाँ दिना होलिया के दिना ना, बिना कहे साफ होइ गया, जानू। एक झोंक से पेरवा आए रहे ना, पहले कुल हिल्लवई खेले रहे, नरिया में के वही नर्मदा कच, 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 कुल जैसे खेल ले हैं। हम कहे, "चला जवन बा भला, कम से कम यही ओढ़े साफ होइ गवा।" नर्मदवा तो साफ होइ गया। नर्मदवा साफ होइ गया। करा, साफ जिन करावा कर नर्मदा। हाँ। साल भर बीते, खुदई होली वाले साफ कइ दे नर्मदा। अब हर साल ही हम साफ करावत रहे, पैसा दे दे, अग्गे साफ कराई दे। हम कहा, "चला बेसौ देख लिहा।" हम कहा, "एको साल ना साफ करावे, चला भला होली का अपन बिना कहे साफ हो जा करे।" बिना साफ हो जा। और पैसा देत रहे। कुछ हवा किरावना। ते हमार भेलुरा नाचत रहे ना, हमार कपड़ा कुल ऐसे डोलत। कहो चमेली, आई गयो? तब आई तो गई है, कब के आई है, तोहे पता ही नहीं चलता कहाँ गई है उ। हम कपड़ा धोवत रहे पापा का, मम्मी कहिन जा धोई दे। अच्छा, तो धोई दे। हाँ, मम्मी धोई के बा। चला ठीक बा, धोई। अच्छा, बैठे रहो चमेली। बैठे। चला कपड़ा उपड़ा धोआई गवा बा। अब मम्मी फुलकिया खाऊ जा लेके आई? हाँ, जा लेके आवा। बनाए का? जा लेके आवा, का जीव नहीं करता, जा लेके आवा। अच्छा, जा लेके आवा। लार चुए लगा ले ना मम्मी। जा लेके कम लेके आवा। हाल से लेके आवा ना, मैं कुल थोड़े के लेके आओ, कुल गठरी मत लेके आओ। पूरा कुकुरे कुकुरे खावे का सुन रहा थे। पूरे गाड़ी से। जा लेके आवा हाली से। देखो, आन के खाए बिना ऐसा ही ऐठत गोइठत है। हम जा चला, हमरो यहाँ जाऊ, खाई लो, जाऊ कब ना। पहले लिया खियाबू के। बड़ी लालची है मम्मी। भूख लगा। ए मम्मी, बड़ी लालची है, जैसे कुकुरवन, जैसे कुकुरवन पहुंच जाते सूंघत सूंघत, ऐसे ना हो। जब बने तब सूंघत सूंघत पहुंच जाई। जा तू लेके तू बतियात हऊ। जात है, तहार लार चुई जाता है। देखा था, उधर पता ऐसे घसने थे, जात नहीं है ना, हमारे, अब जाना तो जवन चीज जा, सुन ले बा। तू जबरी लगाए हमरे पतोहियन के, अब हम कही नहीं, तू ही कहे पारी, अब जा, अच्छा, दुल्हनिया चली, वही खाई ले का? नाही जात दुल्हनिया, काहे जाबू रसोइया में जात, हमार दुल्हनिया लइके आए ना। तो वहाँ चलबे, अपने इच्छा भर खाई लेबे, यहाँ बस चार ठे लइया देबो। खुदे लइके आए। अरे जहाँ एक खाऊ दू ठे, तहाँ मन भरा, इतना अच्छा हमार पतोहिया फुलकी पानी बनवत है कि का बताई। चला ठीक बा है। ओमा पुदीना उदीना डाल के सब चीज, जीरा, इमली, जान ले कि उ नतिवा इतना नगद आवत है, बाजार फेल बा। अब है बजरिया में जाबा त जैसे घोड़ा के मुँह तक दइया दई दई, छिड़क दई, जा हलक गट्टे से लीले खाई ले। देखबो जैसे घोड़ा के मुँह ते। नगद नहीं। छोला बनाए रहे और पानी बनाए रहे, जैसे जना रस एक दइया उसे हलरत रहे। चमेली ना, जब हमरे फुलकी खाए के मन होई से हमरे सबके, जहाँ दुल्हनी कहब, कहब थोड़का फुलकी छान दे, छोला बने, तहाँ तैयार कर दे। चलो ठीक बा। हमारे दुल्हनिया बनवत ही, कबो कबो कही थे तो हम बनाई देत ही। बनवत ही, खात और एहन चीज रोज नाई बनाई जात है जानू, रोज नाई बनाई जात है, कबो कबो। हाँ, बहुत सही बनवत, बहुत अच्छा बनवत ही ना सभी। चलो ठीक बा है, तब और सब ठीक बा है। लई आवे, खाई पी ले चली, नहीं तो बहुत देर होइ गवा। हेलो चमेली, ला मम्मी खाए ला। पहले तू खा ले, तब देहू चमेली के, बड़ी लालची नहीं। दे दो ना, मैं थूक चुआ तो दे रहा, हला खिया। ए मम्मी। का? जब कुछ बने जरूर आ जाथिन चमेली। पता नहीं जानू, जना कुकुरे के नेकुरा। तो मम्मी पता नहीं केथक नाक ले हैं। सुंघत सुंघत पहुंच जाती हैं। कुकुरे के ना ले आई हो। हाँ। आई हो। पता नहीं का ले हैं। जैसे कुछ कुकुर बनावा, कुकुर ना आ जाते ना। तब? ऐसे ना है ना। नहीं तो क्या? पानी नहीं। दे तू हाली से बहिनी। अरे बहिनी देत है। देत है, चले, ऐसन ऐसन खा लू, धोती चुआ दू। तार थूक चुआ जाता है। हाँ, देखो, खोरिया बर्तन नहीं रहा का? ऐसे हाथे में देवा था सहूर बा है। चल अच्छा, खाई ले, तलक चले आई हैं, खा ले। हाथे पे चली हम खाई। अब मम्मी देबो कराओ, बस पाइयो निकालत ही। ऐसन है नेन, खाबो करी, तो छेदो करी पतरी में। पानी जिन डाला, एक आध दू ठो ऐसे किया। ऐसन मेहरारू को तो नहीं देखी मम्मी, पड़ोसी। रहे, पानी जिन डाला। अही खाबो करी, बस पता नहीं छेदो कई देही। अब आने दे, यहीं कुछ बनाओ ना, देब ना, ऐसे लालचते देही, लालची आवत की। चूल्हवा के लई लेबै, पकपका मत ज्यादा। तू खा ले। कैसे लेबू? बड़ा जबरदस्त तोहार बाटे। मत डाले के धरा वहाँ। कुछ करे तो आया तू। ना। अरे तो बनावत रहो फुलकी, बताए हो तू, जवन बस संदेश देहे हो तू, हम आके तुरंत बनवाई ले होई रे। का बनाओ तू? अरे का डोल डोल हमार पतोहिया जाए, काहे गाँव भर फुलकी बनत, फुलकी बनत है। गाँव भर नाचे तो पतोहिया तो नाही। हाँ, नाचे दादा। अब चले माँ पतोहिया डोल डोल गाँव। गाँव भर नाचा तो नाही, जौन बा फुलकी बिदा हमरे दुआरे जहित कही दे तो उतने पे डोलत नाही है तो पतोहिया। अब हमार पतोहिया खुद ही बा शहर वाली बने चले। जितना मम्मी, करे ना तक रहा पानी जाओ के मत डाला। जितना बहुत तीत बा है। जितना बनौती ना उतना तो थूको भी देती वहीं में। का बहिनी पनिया ना देबू, ऐसे झूरा देबू का? आ लेबू ना तब जान लग टट्टी बढ़ जाए। धरो के, धरो के। अरे बहिनी बाथरूम बा है हमरे। ये जाए धोए बाथरूम संडास में, चले हमार पतोह धोए। ए मम्मी, अब आ जाई तो अपने से देखे दौड़ दौड़ ही। हाँ, ई मार पानी मत दे। इतना तीत बा है, जान बहुत खा ले ना, तनी के जाए संडास मंडास धोए। दौड़। एन बहुत चालाक है मम्मी। एक हम और बस करा। ए मम्मी, एन बहुत चालाक है। अपन संडास ना जाई। ना जान के कैसन दौड़ा। अब हमरे संडास में ही अपने वाले में। अहीं का नहा चल देही। अच्छा, जहाँ बाथरूम लागे वहीं जाबे कि सगरौ जाबे? चल, अच्छा, दाई देख, दाई, हाँ, तो डाल के पानी। तू बनवाए हो अपने में जा। अरे बहिनी, देखत हऊ? ओई तो मैं सोच भर तू कस नाही। गप गप मारा, गप से खाई जाई, गप से। मत खा, हम ही खाई लेते, तू तुम्हें क्या भाई? गप, गप, गप। दे तू गप से, हाली से, गप से रिलीज, गप से जाई त अपने घरे। हला। हमार गदलो नाही करी कहा है, निगोरन की आई जवन बा खाई ले। ये पतोहिया, देख ऐसन चमेली है ना, खाबो करी ही। अरे गदलवा आवा रे, जाई बोला लिए का? ए मम्मी, कितना लालची है हो, देखा था? अरे बबुआ। चल जा, हट, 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 जल्दी। अपना खा के अपने लड़के को बुलावत है। आओ रे बबुआ, आओ, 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 आओ। बहुत जल्दी लेके हटा। लड़े भाग। आवे दे तो बहिनी, दई दे तू। अरे मोर माई रे, ऐसन तू हऊ बहिनी, अपने गदेलक हमरे नाई खियावे देत हऊ। देखा चमेली। चलो, मम्मी रख के आई गे। चलो, उतना बचा बा, खाबो करी ना, अपने बेटवा बिटिया को बोलावत है, इन्हें तब का करी, जवन बा है, तब हम का बोलाई दे अपने बेटौना के, हमार बेटौना बहुत लालची बे जानू, बहुत ओके फुलकी पूरा पसंद है। मम्मी का बोलावत रहे? पूरा खानदान लालची बा लगता। फुलकी बनाए रहे, हमके खियाई ना, कहा देता अपने बेटौना के गदेलवा के बोलाई दे, खाई ले, तो बोलाई के भागी दुल्हनिया चोराई दे सन का। ए मम्मी, बतैया। इनका पूरा खानदान में लालची बा का? लग भगिन। लगे भगिन नाही दी, का लगे चोराई दे, कथन दे, खाबो करी ना, सबके लेबो करी। अच्छा, गोड़वा मर तू चमेली फैला के बैठी है। पता चला जा बेटवा, जा, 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 अब तो बनाई देबे, जा ना। एहने घरे कहाँ फुलकी सुलकी कौनो चीज बनत नाही चमेली घरे। जहाँ बने तहाँ आ जहिने पूरा हाँ, जही सुंघ सुंघ सुंघ। का कहा था बड़ा कने पूरा ले हैं। कुछ नहीं कहा था, आ जा तू। तू का कहा था वो दीदी? कुछ नहीं कहा था, का कहा था ये दुल्हन? कहनी का बुदबुदात हऊ? ऐसा करे। सुना पहले। हाँ। ना दे जाबू ना, हमरे गदलवा गदला चला गवा। अब तोहर सब के इतना नहीं मोह पीरा रहा ने, तो ऐसा करे, हमका एक ठे थैली में, चाहे उ थरियवा में हमके इतना फुलकी दइ देतू, छोला दइ देतू, पानी दइ देतू। हाँ, तो हम अपने सैया के ले जाइत, अपने गदेलवा के ले जाइत। अब सैया आइ गया इन्हीं में। अब सैया के ले जाई तो हम खाई लिहा, हम जाब घरे कहबे तो हमार सैया कहीं तब जानत हो, हमार सैया कमाते नमाते नाही, तबियत नाही सही बा, ओलरा हन एक जगह, तो उनके दइ देबू तो कौनो बेजाय होइ जाए का, कहो दीदी? तोहरे सैया के तबियत नहीं सही बा का? नहीं, तबई ना हमरा गरीब है का कमात होतन तब का रहा जवन भाई, तब का तोहरे यहाँ आइत मांगे का थरिया लाइके दइ दे। अब त मोझुरैली मम्मी कहबे कहीं ले दइ दे, मोझुरवत हइन। जानो दुलहिन। हाँ, देखा बोली है मम्मी। का मम्मी? दइ दे चमेली के ले है, जाए थोरका, उनका सैया जी कहत ने दरे ओलरा रहा थे। हम ना देबई, आ जाई ही चमेली ले जाई। दइ दे। दइ दे तू बहिनी, गरीबन के जवन बर अच्छा करे चाहत है। खत्म हो जाए तो हम का खाबई? वाह, फेर बनाई ले जाओ, तू सभी महाजन हऊ। दइ बनाई ले जाओ, जा धइले आवत हई। अइसन तहा पतो झरझरही बा बहिनी, तू इतना बस सीधवा हऊ, कहत हऊ दइ दे। आखिर गरीबन के देहे से तोहरे सबे के पुण्य होए, जवन बा धन बढ़बई करे ने। जे गरीब रहत ओके मनई देत पावत है। बाही गई हैं, लइके आई हैं, ले जाओ। अब बीमार ना होत न, ओनहु चार पैसा काम करत त हमहू जवन अपने गदेलन के लड़कवा के दइ दू, ओनहु के दइ दू, सैया जी के। अरे ले जा लालची चमेली। चला ठीक बा है। बड़ी लालची हो। चला अच्छा जिन खा दुलहिन, दइ दे अनहा के जानो। अब दइ दे जवन इतना मेहनत से बनावा मम्मी, तू कहत हऊ मत खा। तू अजीब बोलत हऊ। आखिर मांगत हैं तो का का। धइ दे ही में धइ दे। तब चली? हाँ, जा तू। चली जा, खाई ले, गरमाई बाहर खाई होई ले, नहीं तो जब जुड़ाई जाए। जाब देखा ना दीदी, लाई जब हमार सैया देखी बहुत खुश हो जाई, कही कहाँ से लेके आऊ। हाँ, जा। ना, लेके जात कैसे मम्मी के लहाए रहथिन। जात है लेके। अहीं रोज जट जट ले जाही मम्मी से। इनका कहीं ना करे रे सबक सिखाऊ। अहीं रोज जट ले जाही। का करी? मम्मी, तू काहे दे जात हू उनके? ऐसन मेल्हाय मेल्हाय पेटवा में हमरे बैठ के बोलत न, इतना मीठ मीठ लग जात हिन, आ त हमरे मोह लग जात, कही त दइ देई। तहार जीव बहुत था बाटे। अब गरीब गुरबा समझा कोनहु हइन, अब हमो सबे मोहलायत नाही है। उन मनई कहत देस घटे न दइ दे, ना खा, तोहर का दुआ एक खाब जाए दे, दइ दे। उनहु गरीब हइन, हमहू त गरीब है मुन। अब तू दुलहिन आई है, वो तू मम्मी का करी, तोहरे समझ में नहीं तो तू उठा के दे तू, तोहरे रोज के कुछ कहे पिघल जाऊ तू। एक आध दू ठे खाए रहो कि नहीं? हाँ, खाए रहे। हम तो दू ठे खावा है, का करी, मांगत रहन, जाई दे जानू। तोहरे सामने के रोज का प्यार से बतियाए तब तू पिघल जात हो। का करी, मोझुरई के। पिघल जाइही तब, हाँ, प्यार से बोलउबत भगवान पिघल जाइही। हाँ, तो तब मनई है ना, प्यार से बोलउबत भगवान पिघल जात न, तब मनई है पिघल जात है, जाए दे जानू। गरीब हन, खाए के जुहात नहीं चला, जाए दे। जाए दे, अच्छा। चला तू आने दिना बनाई लू ना अपना। चला ठीक बा, तब जाए दे, खाना ना बनाई ले। हाँ, खाना साना बनवाए के बा, चला हम वहाँ जाए के गोरुअन के टार ओर दे ना। पूड़ी बनाबू, पूड़िया खाई आई जात है। भैया, हमरे चैनल के लाइक सब्सक्राइब करें, सपोर्ट करें भैया, धन्यवाद।